अम्मा, जब लड़कवा देखे हैं जीजा, तो ना हुआ तो निपटाइ लीन जाए, जैसे भी निपट पावे। भैया, कहे का तो उहे हमहू कहत रहन। आ फोटो भेजे है बड़के पहुना, लड़का बहुत सुरेमन है, बहुत सुरेमन है, जानो। आ बहनी जी का फोटो भेज देन है तो वनहू सब पसंद कर लीन बाटे। ये तोर बड़की बच्ची आई, लियो बतवाओ इन्हीं से, पूछो। हाँ भैया, बोलो। दीदी नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। और कहो, का हाल चाल है? देखो दीदी, बियाह अबकी निपटाइ लिहे के है, ठीक है? हरदम हरदम बियाह हुआ कुल ठीक ठाक मिलत नाहीं, तो बियाह अबकी निपटाइ लियो। और जौन होई तौन देखा जाई, कुछ पेड़ वेड़ है जौन बेच बाच दियो, और कुछ हम दइ देबे, तो छुछरे पतरे निपटाइ लियो जैसे तैसे। भैया, उहे तो हमहू कहत रहन, लेकिन तहार दुलहिन जौन बाटी, तहार दुलहिन कुछ चले देत बाटी, और रिसियाई के झगड़ा उगड़ा कइ के अम्मा से ते गई नइहरे अपने, जाना? जहाँ ले होई तहाँ तक कुछ हुए न दे हैं, और गोड़ी के कुल धइ दे हैं, जौन दिमाग में लगावती हैं। देखो बच्ची, उन्हें कोनो बात पता न चले दियो, ठीक है? हम उन्हें बनाए है चूतिया। हाँ, चूतिया बनाए बाट्यो। सारी बात उन्हें बतावत रहे, तोहर जीजा कहत रहे, तोहरे जीजा से खुदे कहत रही कि कहो जीजा, तू लड़का हेरत बाट्यो बियाह करे कहिया, तो तोहर जीजा बताइ दिहिन, कहिन कि भैया कहिन बाटे तो हम हेरित बाटे लड़का, जानो। और का कहा, तू बियाह करबो कि नाहीं करबो? बस ये इतना पर वो गुस्साइ गई, फोन काट दिहिन। नहीं, हमरा समझ में नहीं आवत है। देख, एक बात बताए जरूरी हवन है। कौन जरूरी है कौन बात बतावे का? जौन हियाँ भटेरिन तोरा से कहना है बताए बैठा रहते, बड़ा काबिल है। अरे, कुछ कुछ बतिया तो बतउही के परी, नहीं शक होई कि नाहीं होई, आय? अब पूरा नाहीं बताई थी। देखो, एक बात तो हम नाहीं बताई थी कि पैसा हम लगाई, नहीं तमाम पैसा बाकी है, पैसा मांग लिहे कि पहले पैसा दे दो तब बियाह हुआ करो, तो अड़चन पड़ जाई। तो खाली अत्ता नाहीं बताई थी, हम कह दिया ना कि बियाह करत हिन घर वाले, हमसे कोनो मतलब नाहीं है, अपने इंतजाम में सब करत हिन। बहुत सही भैया, बहुत सही। ई दिमाग तो तू कहाँ पायो भैया? बहुत बढ़िया दिमाग लगायो। ऐसे सबका चूतिया बनाए रहे हो तो जाने न पावे कानो कान। हाँ। अच्छा ठीक है, अब रखी थे। देखो, जौन जरूरत होई तो हमें चुप्पे से बताई दियो, हम भेज देब, केहू चर्चा न कियो कि हम पैसा भेजन है, ठीक है? हम तो उन्हें सबके सामने बिल्कुल हाथ झारे रही कि हमसे कोनो मतलब नहीं रहा, हमसे कोनो मतलब नहीं रहा। ठीक है भैया, ठीक है, हम तो चर्चा नहीं करत, तोरे जीजा मना कर देबे, लेकिन भैया तू ना चर्चा कियो, नहीं तू चर्चा कइ के बैठा तो कहाँ है कि एक आवत है दीदी बतइबा नहीं करी। देखो बच्चे, सुनो, थोड़ा जालिम नहीं है, बहुत जालिम है जानू, अका वैसा ना देखो। हाँ, तनी हरामिन है दादा, जब से आई तब से घर सत्यानाश हो गए हमार। अच्छा अम्मा, चुपाई मारे रहो, जानी कि नहीं, बहुत पकड़ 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 ना बोलो। हम का बोले थे रे, हम तो कुछ नहीं बोले थे। देखे हो कैसन बहरवा खड़ी है, को गरियावत रही। भाई पटीदार भतरा काटिन का कोहन का सुनावत रही। कोई भतरा काटिन हमरे पतोह सिखावत है। कोई सिखावत है जतने मिली बाटी। खवत कान कहाँ के आए हैं। अच्छा चुप रहो, चुप नहीं रह सकत बाटू। जब हम कही थे केहू गारी ना दियो, केहू गारी ना दियो, जे जस करी ते तस पाई। जैसे जब हमरे भौजाई सब सिखावत है, वैसे भगवान करिए केहू के घरे ऐसे होई। हम तो वतन पसार के मांगे थे भगवान से है कि जैसे ऐसे भतरा काटून हमार घर फोड़े हैं, हमारे पतोह के खाए हैं, तो ऐसे भगवान करे वनहु के धिया पुता का आगे ऐसे उतारे। अच्छा अम्मा, कुछ मिनटे में बात करबू कि नहीं करबू? जैसे कुल व्यवस्था तो हो जाई, तो अभी बताओ, लड़का के तरफ से हाँ बात है, तो लियन दियन के कैसे का होई, के के काव काव देई, और बाकी चीज कैसे व्यवस्था होई, कुल बताओ, यही निपटाए लियो, नहीं तो वो मोटकी बियाह होई देई। कहा कि पहले हमार गहना बनवाओ, हमार जितना रुपया सबके ले ले गए हो कर्जा विदेश, सबके रुपया दियो, तब जान लियो ई भैया खाली चकमा पढ़ाए है वका। ठीक है, हर लाओ झटपट तय तमाम कह के निपटाए लिया जाए। हाँ, हमहू तो वहाँ कहत बाटा कि भैया से कह दे कि रुपया उपया भेज दे, चला जाए पहुना बरिच्छा उरिच्छा कर आवे। ठीक है अम्मा, तो चलित बाटा हम अपने घरे, और फटाफट वहाँ के कुल के व्यवस्था कराई थे, और यहू लन के तू पूरा व्यवस्था कराओ। नाही अम्मा, जवन बाटी बुढ़ंचा, वो लटर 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 गारी दे हैं। हम उनका चलब गारी बर्दाश्त करब, हो देखो। चली हैं अम्मा गारी देव ना तो हम पकड़ के हुमुक देत रहे, लगन के परान निकल जा रहा अच्छे से थी। लेकिन का कही अम्मा, हम बहुत दूर तक के सोचन और चार ठो ही भाई पटीदार रहत है, वनहु सब तमाशा देखत रहे, नहीं तो हम बूढ़ा के गति कई दिए तो ही लागे। तमे बढ़िया काहे गारी बकत हैं? हाँ, लूट लूट खाई, भतरा काटो कहन नहीं कहीं आना दाना ठिकाना नहीं रहा। अब वह कही तबे होई के ताना बोली मारत हैं। चार पांच जनी रही बियाह करे नहीं तो बहुत अगुवाई रही, बाप के रोटी करे नहीं, नहीं अगुवाई पाई रही। पता नहीं कौन का बुढ़िया के दुरकुच्छी लाग रहा था। जबै देखी तबै टेढ़ै बोली। एक काम नहीं करती अम्मा कि एक काम करें। जानो, सात घड़ी भर सोए के उठत बाटी और लै लिहे, का बताए, दतुइन आ कूचत चली जाए, सबके घरे पैंतरा मार आई हैं। हम उठ के लड़िका रोवाए रोवाए काम करी, बताओ, चौका करी, बर्तन करी, खाना बनाई, चन्नी मोहारा, दुआरा ओसारा, खड़ंजा कुल हम बहारी, लीपी सैती, कपड़ा धोई, चउवा चांगर देखी, वही एक तिरी नाई तुरती। हाँ कि तूर दिए कुछ। बहुत नीक चली आए ना भाई, मरे धसे। अब हम जाब ना जल्दी। इन्ना दहिजरू पुताऊ तो इनका हम जियले हम पहुँचाइब। हाँ, इनहू का जनिहैं। नहीं बच्चा, मार झगड़ा ना करो। गुजर बसर नहीं हियाँ से हुए के बच्चा, जहाँ तक होई, तहाँ तक बचाए रहो। बूढ़ा हुए, बोलत यहीं, गरियावत यहीं, तो उनके बाते का माख ना करो। तोहरो सब ओनही वाली करत बाट्यो, उनके बाती के माख ना करो, उनके बाती के माख ना करो। कहूँ जो तहार धै उठाए राखत, इज्जत राखत ना, तो तू बदरन चकती लगौतियो। इन कहो भतार काटी, हमेशा जब होते तबे टेढ़े बोलती, गारी देती है। हाँ, तो हमहू एक गारी देती, तो हमहू 50 गारी देइत है। उन्हू देइत है, उनके बिटियनों का देइत है, सबका उल्टा सीधा, जौन पाइत है, तौन बोलित है। उनके बड़की बिटिया है, एको काम नहीं करेन है, सोई रहन, ओकरे बाद उठे न गए न खाना परस के खाए लिहन बाटे। अब वैसे उठाए थरिया धइ के चली आयन है। भतार काटो लोग नंदी हुए, ऐसे नंदी रहत हैं। कहे के नहीं चाहिए अम्मा, जाओ जौने थरिया में खानवा खाई लेबू ना, नंदी हमार उ थरियावा नहीं धोई है कि धोई दिए। मारे ईरखा के हम करहिया भदेलिया में खाई लीत है। देखी थे कवन मेर नहीं धोत माजती हैं, उठी तो वही करहिया में परस के खाई लीत है। हाँ, और ओकरे बाद उठी तो खाना खनिया कोई भदेलिया में खाई लीत है खानवा। माजो, मजबू कैसे नहीं? फोन उठाइए ना, फोन उठाइए ना। ये का चरचरान है, फोन करे है, तब नाई मर मिट पाए रहा, अब हमरे लगे फोन करत बाटे। अब इनका हम करनी बनाई दीत बात वही लागे। हाँ बोलो, का मुहाई गयो तू हमें? का बताई भैया, जिंदगी बहंगवा है। सुनो, तू गई हो अपने मन से तो जाओ ही रहो। जब सब अपने मन के बियाह करत तब करे, हमरे पास पैसा नहीं है। बड़ी जनी आए हैं, कहत हैं कि भैया कहिन बाटा लड़िका हेरे कहिया, तो तू लड़िका हेरे कहो रहा, बियाह करे कहो रहा। जब हम बताए थे कि ऐसा हमरे बजट नहीं है, ऐसा हमरे बजट नहीं है, तो तू काहे कहो जीजा से कि लड़िका हेरो हम बियाह करबे, छुछरे पतरे? अरे ऐसन कुछ हम नाई कहना, छुछरे पतरे कैसो कह लियो। अब वो करत है तो करे दियो, हमें टांग ना अड़ाओ, ना हम ही बाजा आई, हाँ चला आइब कि निपट जाए, बस ई रहा कि हमहू रहेन, बाकी हमसे कोनो मतलब नाई है। अच्छा ठीक बाटे, रखो, हमरे लगे फोन वोन करियो भर ना, एक बात तू जान लिहो, नहीं हम तोहर करनी बनाई देब, समझो कि नहीं? चोरवा से कहत है कि लूटो और सहवा से कहत है जागो, वह वाली तोहार हाल है को। मने जीजा झूठ बोली है, लगाओ जीजा के लगे फोन, देखियो झूठ बोलत बाटे। उनसे जौन कहीं ना झूठ नहीं बोलत है, जानो कि नहीं? और चुप्पई मारे रहो जिनको बप्पा। फोन का लगाओ का भाई, एक अंगूर कहो तो चार अंगूर सब जोड़ के कहत है, तो अब बात पे कौन विश्वास करबो तू? ये सब बात ना मानो, सब झूठ कह रहे हैं, झगड़ा लगाए रहा है। चलो अच्छा ठीक बाटे, हम बहिनी आए ना पहुँचे ना, तनी चाय पानी पी ली कुछ, मार घाम के, मार घाम के जीव जात रहा। हम बातें मानब चाहे ना मानब, लेकिन पहुनवा के बाते में हमें कुछ दरमियास लागत है। नाही अम्मा नाही, ऐसा नाही है। वह हमसे नाही झूठवा बोली हैं, बाकी सबसे झूठ बोली हैं, लेकिन हमसे नाही झूठ बोली हैं। जौन रही तौन हमें सही सही बताई हैं। अब बच्ची तू कहो चाहे जवन, लेकिन हमें तो पहुनवा में गलतिया लागत है। नहीं बताओ, अबहीं इतना दिन से नहीं निकरी जात रही, नहीं केहू के लइके भागी जात रही, अब यही सलिया भरे में केहू के लइके भाग जाई हैं, केहू के लइके चली जाई हैं। माने ही जीव कच्चा करे ही बियाह, बियाह, बियाह। और नहीं बूढ़ंचा धरे हुए रुपया तो ले जाए बियाह कर लिए, हम मना नहीं करे जाई थे, लेकिन हमरे बल पर कुछ ना करी, हम नहीं कुछ कर पाई। दादा रे दादा, इनके विदेश जाए महिया हमार पूरा जेवर गहना बिक गए, हम बेच दिहन, नहीं ताकेन जेवर गहने के मुँह, कि जेवर गहने के मुँह देखी कि न बेची। और इतना कर्जा अपने नैहरे से हम लिहन, कुल करेन बताओ भाई, कर्जा नहीं दिन जेवर हमें नहीं बनवाइन, और वो बियाह गान ठान के बैठा है। Hello, hello. हाँ बच्ची, बोलो। भौजी, बियाहवा में आइबू नाई? दिना उना धई के, परीक्षा उरीक्षा होई गए, तो ना हुआ तो चली आओ। अब हम नाई आइब, अब हम तोहरे भैया के कराइब जेल, जेल बिना कराए उन्हन छोड़ब नाई। जितना में नौटंकी करिन है ना, अब देखे हम का करब। भौजी, तोहार जवन मना कहे तवन करब, अब हमरे सब का कह सकित बाटे। अच्छा चलो बच्ची, ठीक बाटे, रखो, अब हम बाद में बताइब। देखियो अम्मा, देखियो, हम कहत नाई रहने 2-3 दिन के अंदर हमारी सब अपन परीक्षा उरीक्षा कई के दिन ठिकाना धइले हैं, एम बियाह निपटई हैं। तब बच्चे कुल कैसे करत हिन दादा, बियाहे गौना के बात है, थोड़ा थोड़ा रुपया नाई लागी बच्ची, तू सानी का रहा, इतना नाई तू हम बोले चाहे जानो, बियाह गवन हुआ था, हुआ दो करीना बियाह हुआ। अम्मा, पाए लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। अम्मा, पठाई दियो, आने आयन है। के का आने आयो है? के तोरे यहाँ बाटे? के का आने आयो है? चला जाओ, जाने कि नहीं? जेकर बियाह गवन जाए वहाँ करत बाटे हो, तो एक लइके रहो। अरे यार, चलबू? अब शादी वादी होत बा, घरे शुभ होत बा, बहिन के शादी महिया बताओ, अब तू नाई रहबू तो केहू काऊ कही? अम्मा पठाई देउ, ले जाई, देर होत ही। अब भैया हम काउ कही, जावा चाहे तो जाए, चले जाए, हमहू कहत रहन बच्चे चले जाओ। चलो उठो हो, तैयार हो। चले चलब तो, लेकिन जितना हमार गहना बेचे हो ना, कुल हमें खरीद के दियो, हम कुछ जानित वानित नाई है। अरे चलो, तोहार गहना काहे नहीं बनवाई, बस सदिया निपट जाए, ओकरे बाद तोहार गहना काम देखे के। चलो हे बच्चे, चलो जल्दी जल्दी आशीर्वाद ले लियो भगवान के दरबार से, चलो आओ, चलो। अच्छा हे काकी, रोवे के नाई चाही जानू, बिटिया के बियाह अच्छे अच्छे होई गए। अब गोड़ वोड़ धराई लियो मंदिर महिया, अब बिटिया के पठाई दियो। जानू रोयो ना भाई, केउ रोयो ना। अरे भला अपन जियरा मानत है, अपन जियरा नाई मानत है जानो सुखे भैया। आई हम तो अपन बिटिया विदा करब, हंसत बोलत विदा करब, जुड़े जुड़े विदा करब, ताकि हमार बिटिया भी नौखवे जाई जुड़े जुड़े, तो ऐसे जिंदगी भर जुड़ाई। और रोई गाय के भेजत तो हमरे बिटिया के रोतई बीती, यही नाते बर विदाई महिया रोवे वांग नाई चाही। माई रे, चुप रह, रोए ना, रोए ना, विदा कइ दे, रोए ना। गाओ हे ललका जिज्जी, एक आध ठो गाना वाना गाय दियो। कौन गाना गाई बहिनी, हमरे कहूँ गाना वाना जरई जाए, जब कौनो काम पड़ जात है गाना गावे तो हमरे एक्को गाना के सुधे नहीं रह जात है। बड़की जिज्जी से कहो गावे, एक ठो दो ठो गइहैं, बस अपने आप हमरे याद होइ जाई। घरवा से निकरी है बेटी हो कवाना रानी, पूछे लागी बाबा से बात जी। कहवा लगायउ बाबा अमवा इमिलिया हो, कहवा लगायउ बसवार जी। कहवा लगायउ बाबा अमवा इमिलिया हो, कहवा लगायउ बसवार जी। कहवा लगायउ बाबा बेली के फूलवा हो, गमकेला अंगना दुआर जी। कहवा लगायउ बाबा बेली के फूलवा हो, गमकेला अंगना दुआर जी। कहवा लगायउ बाबा बेली के फूलवा हो, गमकेला अंगना दुआर जी। दुआरा लगायउ बेटी अमवा इमिलिया हो, खिड़की लगायउ बसवार जी। दुआरा लगायउ बेटी अमवा इमिलिया हो, खिड़की लगायउ बसवार जी। आंगने लगायउ बेटी बेली के फूलवा हो, गमकेला अंगना दुआर जी। हाँ, बड़के दुल्हन, रह दो, गाना ना गाओ। रह दो, गाना वाना ना गाओ। अम्मा रो ना, रो ना अम्मा रे, ज्यादा दिन के लिए पठवा जाई, मुश्किल से मुश्किल 4 दिन के लिए पठवा जाई, रो ना। काहे रोवत है अम्मा? मने हमरे सब नाई बाटी, और बच्ची कैसे भेज दिया जाए तो लइबे नहीं करा जाई का? अच्छा अम्मा, चले दियो, और दिन ठिकाना फोन पे हो जाई। भैया, हमारे बउरहिया का ख्याल